यार, हमार गैसो खतम होइ चुकी है और पड़ोसी कंडा परो चोराए रहीन है। क्या बात कर रहे हैं? हुआँ युद्ध होत है, यहाँ गैस की कमी होइ चुकी है। क्या बात कर रहे हैं? हुआँ पानी आवे वाला, चलत ही कंडा पहिले सब धइ लिए। आज जितना कंडा है सब ओका धइ ली। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? तो चलिए शुरू करते हैं। या हियाँ बा पूरा सारा कंडा और एका चलते यार धइ लिए। ई पूरा हमार कंडा भीजे के ना चाहिए, जितना पूरा धइ दिए का है सुबेरे। हाँ, एक एक कंडा सब जौन है धइ दी। मोदी के चाहिए यार सिलेंडर, जौन सिलेंडर एलपीजी के देत हो का सीएनजी वाला सिलेंडर दिए चाहिए, जौने खतम ना हुए, अपने देश में रहा है। लेकिन नाहीं, मोदी तो मनते नाहीं, वैज्ञानिको जौन है उनहु ना, वैज्ञानिको नहीं मनते, सीएनजी वाला सिलेंडर बना दे जौन अपने देश में कबो खतम ना हुए। आज सब कंडा धइ दिए का, जौन यहाँ सिलेंडर की कमी होइ चुकी है भाई। बताओ, ये सब काम मेहररुअन के, लेकिन हम सब करत ही। आज आंधी पानी आवे वाला है, जितना कंडा हमारे झुराना है, सब ओका एक सीधे के देखा है, दूसरी मीटिंग का सब बोरिया में भर दिए भाई, जौन आराम से हमारा कंडा बचा रहे। हाँ, एक एक सब इकट्ठे कइ ली भाई, नहीं भीज उज जाए, केहू पाथे वाथे ना। चली, सब काम होइ जा, अब चली घर।